बहिनी, आइ गई तोहरे सब, और कहा जियरा का हलिया आपन? ठीक बा अम्मा, अपने बताओ। ठीक है हमार बहिनी, जौन नीक बेकार कटत है तौन ठीक है। अरे अम्मा, अब कौन नीक बेकार कटे के बा, पतोहिया पाइ गई तो अब कुल नीके तो रही। अब बना बनावा खाओ और गटकाओ और दुई चिरकी बान्हाओ, पतोहिया से बन्हुआओ, अपन मुँह से जियो और का करे क है अम्मा। अब तोहर कौन कमाए रहि गए, अब बाहरे बैठा दुआरे पे, खाना पानी से मतलब रही, अब तो जानो कुल ठीक रही। हाँ बहिनी, वही तो ठीक है। अब ऐसे रहे, अभी तो नीके रहत ही, काम धाम करत ही, अब ऐसे हमेशा रहे तो जानो ठीक है। नहीं बहिनी, अब का बताई आ जाए। उहे सोचन काकी कि चली मिली आई तहरे पतोहिया से, नहीं कहूँ चली जाई त मिलू नहीं पावा जाई। उहे आवा गा काकी तहर दुलहिन दिया खाई, कहाँ ही तहर दुलहिनिया? आई बहिनी, भाई घर ही, ये भी कहाँ पठायन, अभी नहीं पठाई, अभी एक महीना ले राखब, उनके गुड़धंग देखब कौन मेर का ही, कौन मेर का नहीं, थोड़ा काम बूती करे, और रोज रोज का नइहरे लाग रहत बाटे। अभी बहिनी एक डेढ़ महीना बादे कहूँ पठाई, बाटी हमार दुलहिनिया देखिया। कुछ लाए आहिउ का हमरे पतोहिया कत्ती? ए काकी, कैसन बात करत हिउ? मने दुलहिन आवा गा है, देखे त झूरे हाथ थोड़ी ना आवा जाई, कुछ ना कुछ लइके ही आवा जाई। ए काकी, तू नाई जानती हो, तोहरे पतोहिया कत्ती साड़ी लइके आई ही। फुरे रे बहिनी। ए हाँ अम्मा, मने तहार पतोहिया हुए त का हमार पतोहिया नाई हुए? हाँ, हमार कोनो हक नाई बनत है दिए लिए के कुछ? तो यही से अम्मा एक ठो ले आइन पीला कलर के साड़ी अपने पतोहिया कत्ती। अरे चलो बहिनी, बहुत अच्छी बात है, कम से कम केहू तो सोचिस हमरे पतोहिया के बारे में। ठीक है काकी, अब देर ना लगाओ, चलो अपने दुलहिनिया के जल्दी से बुलाओ, देख लिया जाए दुलहिनिया, ओकरे बाद में चला जाए घरे। अभी बहुत घर काम पसरा बाटे, अभी चले के करे के है, बर्तन माजे के है, धुआवे के है, सैते के बाय, बहुत काम बाय काकी, देर ना लगाओ, बुलाओ दुलहिनिया के, देख लिया जाए फट से। अकताए लागी बहिनी, अकताए लागी। इहे कही था, जब तोहरे सब आवत ही तो ऐसा अकताए लागत ही। कुछ एक ठो गाना वाना सुनाई दे तो दिखाई दुलहिनिया। तो दुलहिन उलहिन का एक ठो गाना सुनाओ बढ़िया का। तोहरे सब बहुत नीक सुनहन गनवा गावत ही, तो आज सुन के रहब। ए का काकी, गाना वाना बाद में सुन लिहियो। अरे ललका जीजी, कौन अकताई बात है? घर का काम जुआ जुआ करत है। सुनाई दे, जब काकी के इतना मना है तो सुनाई नहीं देती एक ठो गनवा। सही कहा थी, दखिनहिया, सुनाई नहीं देते रे ललकी बढ़िया गाना कौन गजब का। रे तो बड़की जीजी अपने सुनाई दे, तू तो बहुत नीक नीक गनवा आवत है। हाँ रे ललकी, तो काहे नहीं सुनाई रे? ऐसन थोड़ी ना है कि हमसे केहू कहा गाना बारी सुने का तो हम सुनाई ना। ले सुनो काकी हो, तू सुनाओ। हाँ बहिनी सुनाओ। मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे पिया, मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे पिया, मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे पिया। मेरी लिपस्टिक देख सासू जले हैं, मेरी लिपस्टिक देख सासू जले हैं, सासू जले हैं तेरी मम्मी जले हैं, सासू जले हैं तेरी मम्मी जले हैं। अपनी मम्मी को सिंदूर की लाली दिलाना पिया, मुझे ऑनलाइन शॉपिंग कराना पिया। ये हमार बड़की जीजी, अब गाना बजाना बहुत होइ गया जीजी, अब चलो जल्दी से दुलहिनिया देख लिया जाए ना, बहुत होइ जाई देर घरा जाए में। हाँ, हाँ, चल ललकी चल, चलो हो काकी दिखाई दो अपन दुलहिनिया, चलाओ। हाँ, चलो बहिनी। अरे कल्लू, तू दौड़ी आयो भैया, दुलहिनिया देखे? अरे बड़की जीजी, कुल में कल्लू आगे ही, दुलहिन बहुरिया देखे में, तो काहे ना ये दौड़ के आए? अरे अम्मा, तोरे से तो हमार मजा ले आती हूँ। माने, हम ना देख सकी थे का दुलहिन उलहिन, कि तोरे सब देखे जाना थी? नहीं, नहीं, कल्लू भैया, तू सबसे जे पहले जरूरी बात है दुलहिन देखे के। तू पढ़ाई लिखाई ना करो, तो ये कुल कराओ। इनके घर, इनके घर जाए, जाए, सबका दुलहिन देखाओ। अरे बहिनी, हमरे मटका के तरफ से ई तोहरे कत्ती साड़ी लाल लाल कलर का है। देखो, नीक बाय ना? हाँ मम्मी जी, ठीक है, जो आप खुशी से दे दे वही ठीक है। हाँ बहिनी, सोचे नी कलरवा तोहरे परा नीक लागी, लाओ यह कलरवा ललका ले ली। दुलहिन बहुरिया हो तो यह नीक लागी, यह जची तोहरे परा। हाँ हाँ, काहे नहीं जची, तनी में रखिया और बड़वाड़ हुआ तो और जचत। पतुआ पसंद कई के ला है, अखा कनियस। अम्मा हाँ, जल्दी करा, जल्दी दिया वो चला जाए अपन, बहुत देर हुआ था भाई, घर हूँ काम धाम करे बाटे जानते हैं। हाँ हाँ बहिनी, बस चली था, ये दीदी बस चली था। ये बहिनी आपन अमानत, अब हमरे सबके छुट्टी देव, हमरे सब चली था घर। ठीक है काकी जी।